देखत ही बहिनी, कब्बे से नाई हम परेशान हन। यतना कुल बनायन, एक तसला भर के आलू के कुरकुरे बनायन, और बहिनी देखत ही बड़का तसला भर के लड्डू बनायन, और अतना कुल बनायन है बहिनी, लेकिन ललकी दखिनैया अबही नाई आई है। कहेन ना आओ बनवाए लिहो तो तुहू सबका दइ दियो। अतना मेहनत करो बहिनी, और खाए खोई तब ये सब पहुँच जात ही। अतना महंगाई है बहिनी, देखत ही 5 लीटर तेल मंगायन है। अब इन्हें सबका हम बनाए बनाए खवाई, ये सब झकार नाई ही। और जब ना दियो तो गलुक्का फुलाए लियत ही, ऐसे कई कई। तो इनके साथे कौन मियर करे? और कलुआ, जब बे कलुआ आइ जाई, तो थरिया लइके भाग जाई, "बड़की अम्मा, हम्मे दइ दियो, हम्मे दइ दियो।" अब बहिनी का करी, तीन तीन ठू नंद अइहैं होली कहिहाँ, और उनका लेहड़े अइहैं दादा, लेहड़ी बुचकी बटुआ लइके चली आवत ही। अरे बुढ़ंचा ही जे बुढ़ंचा, जानन नाई ही बहिनी, थरिया भर भर देहैं अपने बिटियन का खाए। अरे चाहे पेट झरई लागे, यही मेर खवइहैं ये बुढ़ंचा अपने बिटियो। तो बहिनी हमहू नाई कम हन, हम कहन बनाए के धई दी और खाए जतना खाए पावे, अगवार पिछवार गंधवावे उनके लइके खाए खाए। कब्बे नाई बहिनी गोहरायन नहा, और अबही ललका दखिनहा नाई देखाई परी ही। जब हाथे में ना धरो तो यहलंग पिनकी बैठी रही है, वहलंग पिनकी बैठी रही है। अब बनाए नकचानन है बहिनी, तब अब्बे देखियो अइहैं दौरी दौरी। अब्बे देखा करो वही वाली हुइहैं। और भैया बहिनी अगर वीडियो अच्छा लागे तो एक लाइक कर दिया करो, और चैनल पर नवा हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो और ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो। अब बहिनी होली का तैयारी करी थे जम के, का करी, अब हमही बड़ी चढ़ी हन तो हमही सब चीज देखे रहत है। बूढ़ा बुढ़ऊ और सब जने नात बात होली कहिया तो नात बात सब बटुरते हैं, बिटिया दमाद, नाती पनाती छेनाती सब बटुरते हैं बहिनी। तब अब का करी, कुल व्यवस्था करही के परत है। अही में तो बहिनी लगन जोरान है, तब का करा जाए, यही मइहाँ हर एक काम करे के परत है। अब बहिनी यही मइहाँ बनाए लिए थे, एक पाए बाजारी से मंगाए न कराहा कि बनाए लिया इकट्ठे, खत्म ना हुए। ओ जिज्जी, ओ बड़की जिज्जी, कहाँ हियो? देखातै नाई ही। देखत हियो बहिनी, देखत हियो, हम तुमसे सबसे का कहा रहेन कि अब्बे बनाए नकचाब तब्बे अइहैं। देखत हियो, बनाए नकचानेन है, तनी भर रही गा छाने कइहाँ, तब देखानी, अब खाए के भा तब आई ही। अरे तो हमहू कम नाई हन, कह देब कराह माजे तब्बे दियब, नाई दियब नाई। हाय रे हमार मैया, बड़की जिज्जी कौनी रात का उठी नहा दादा, अतना कुल बनाई भाई। हाय रे दादा, हम्मे सबका नाई बताइन, नाई हमरे सब ले आइत अपने अपने घर से तो बन ना जात। जाओ जिज्जी, तू नाई बताए पाई तनी भर। अरे अब हम्मे सबका बनावे के परी ही, मइहाँ लपटिया के बनाए ना लिया जात। ज्यादा पॉलिसी तो हाँ क्यों ना, कलिहे बतायन है, आए आए ऊपर से झूठ बोलत हियो कि बतइबै नाई किहिन ही। आ तोहरे सबके बहुत बात आवत है, तोहरे सबके जितना बात आवत है उतना केहू के नाई आवत है। अब जानत ही कि फ्री में खाए पाए जाई, वैसे खाए तो दियब ना। अब सब जनी चलो, दोनों जनी बर्तन माजो तब पइबो। अरे बहिनी, चलो सर सामान बच गया, तेल इतना महंगा है, चलो बर्तनवे माजे छुट्टी है, जब खाए मिलबे करी तब अपने सभे काकरे बनाइबे। अब तो बहिनी हम अपने घरे ना बनाई। अरे जिज्जी, हमहू के दियबो कुछु कि नाही? दियबे काहे ना? माजो सही तो दूनो जनी, और पूरा थरिया बर्तन और कराह खूब उज्जर उज्जर माज के धरो, तब पइबो, ना ऐसे पहिले दियब नाई हम। तोहरे दुई जनी बहुत होशियार हो। हम 3 बजे राती के उठे ना, इतना काम किहे ना, बनाए भए ना, तब देखानी है। कलिहे बताए ना है एक पाए, तब जब सब काम ओराई गा है, तब निक चली है हुआँ से नी, तब बर्तनो न मजबो, बर्तन माजो। अरे जिज्जी, कमवा तो करे जाई, अब छुट्टी मिला हमें सबका बनावे कइहाँ, और बर्तनो माज दिया जाई, बस छुट्टी, और कौन काम है? मैं सबका तेल फुलियल और हर एक चीज बचिन गवा। अरे बहिनी, तोहरन सब तो होशियार हियो, एक हमही पागल हन, गौदही हन, और का?